का बा जौन कलिया नेवता गए रहे? वो नेवता गए रहे ने। तो कब लौट्या है? वो सुबेरे लौटा है। अच्छा, कसम से माने के पड़े। का? बताओ, हम जब गए हैं, हाँ। तो हमसे बताए कि जल्दी खाए लिया, अब जा। नहीं बे। बहुत तेज पानी आवता है। हमारे घरे पहुँचत पहुँचत दो ही बूंद पानी गिरा है मुश्किल से। तू गलत सोचता है। गलत का सोचत है साले? तोहरे मिल गई हमका। हाँ तो? तो कहीं कि रुका, जा जैसे रुका आज। हाँ। बहुत दिन बाद आवा है, वो तो रुकबो को, तुका कहीं कि वो आओ तो रुकत है। हाँ। आए, लेकिन तू कभो नहीं रुकता। तो यार रिश्तेदार हमारा है कि तोहार है? तो तू एक दिन के ताईं तुका लइके हो, तब तू हमारी रिश्तेदारी तुरा देबा? हम रिश्तेदारिया तुरावे की बात नहीं करते हैं। और का यही भवे बा? नहीं करते हैं कि अब जब केहू प्यार से कहेला कि अब रुक जा, रुक जा, तो फिर नाही नहीं कह पावा। तो जब हम गा रहेन, तो ऊ प्यार कहाँ चला गा रहन? हम तो उनके रिश्तेदार रहेन, सगा रिश्तेदार रहेन। तू तो पितियाउत है, तब का हम घुसा पड़ा रहते हरदम। लेकिन वही बात यह है कि का हम बताई यार। तू रोजे तीसरे चौथे दिन पहुँचा रहते, हम साल 2 साल में एक दाईं जाई थे, तो इज्जतिया हमारे ज्यादा तो रहे। तो ऐसा करा ना, हाँ। कि अब तू ही जावा करा, हम तो ना जाब अब। फोनो करके बता दिया, अब रिश्तेदारी में ऐसे रखें, तो उसे ना रखें। वही जब उतारू हुआ तो जा, फिर हमें का करे का है? ब्लॉक कर दिया नंबर। अरे अब रहा दिया, ब्लॉक काहे कर दिया यार? तू तो चाहता है साले कि हमारा सत्यानाश हो जाए। नहीं, नहीं, ब्लॉक कर दिया तो अच्छा हुआ, तो कह दिया, हम इनके ब्लॉक कर दिए ना। क्या कह दिया? वहीं से फोन करके कह दिया, हमका ब्लॉक कर दिया, बात खत्म। हम अपने जीते जी अपन उ खत्म करें अहमियत? नहीं तो हमका ब्लॉक करा दिया ना, हमका कौन तोरे रिश्तेदारी जाए, कौन फायदा है, रिश्तेदारी तो है, नातेदारी तो है। अब हम बताए देब ना उनसे कि उनके ब्लॉक कर दिया तो उ जान लिया कि हमार पहले ब्लॉक हो जाए और तोहार पहले हमार चले लागे। ठीक है का? सहुरवा से अभी ऐसे आए। हमका ज्यादा मया का हो? तो अब जाए दीदी, अब की बताई थे हम। तो हम जब गए ना तो बताए, तू जा, चला जा घरे। तोहार सहूर इतना खराब है ना, आपन जात तो हर जगह जनाया है। बोला ना यार, तोहार सहूर कितना अच्छा हम जानते हैं तू का। परसों यहाँ कहाँ आए तू लेके टहरत रहा क्यों नहीं? तू यार केहू के दवाई दरमस करो, हम ना जाबे, कहाँ से बात करता है कैसे तू? अबे साले। वो इतना जब हम देखे न है। कहाँ देखे है? डिजरिया बैठा के लेके जात रहा, पीछे बैठी रही। हाँ, तो गाड़ी बुकिंग में रही, ओमन कौन बड़ी बात है, वो तो बुकिंग में जाए जी बैठो से का मतलब है? हम कहना पट्टा पढ़ाओ, बुकिंग उकिंग ना रही। हाँ। हम जानी जे रहन है। की रहन अबे है? पोल खोल दे तो गिर जाबा तू। नौना बतौबा की रहन है? नौना काहे के हम बताई, अब जाए तू झगड़ा करबो ओसे। नहीं, वैसे कौन झगड़ा करे का है यार? अब वहू दिन जो ना उनके चटवा वाली दुकानिया बैठा के खावत रहा, तो कहे कि नहीं आओ, पैसा हम देंगे, यही कहत रहे ना। तो पैसा देव, जाए जी, काहे पैसा देव, हमन कौन बड़ी बात है? तो हमें तो एको दिन नहीं पूछा कि जो ना आओ खा तो चाट। मेहरारू साथे लेके चला ना खवाई, बताओ। यार, हम तो साथे चाट खाए जाओ, और फिर मेहरारू लेके जाए। तू आओ, तू ना चाट कभो खाए हो, तू हमसे कहा, हम चला, तू का तो वैसे कह दी, जा खाए लिया सारे का। हम नहीं जानी, तू वहाँ नहरवा अब जाके बैठ के दिना दिन चाय पियत है। अरे यार, नहरवा पे बहुत वो तो पार्टी के यार रही है ना। पार्टी वाला या हरिया है, वो कहू और का बताओ, पार्टी वाली बात यार। और तुहूँ तो हम नहीं बता सकित, वो इतना जो ना, वो तोरे यहाँ जब वो आवे रहे पैसवा निकाले। तो का भा? तू का कौन जोरते हो गया अंगूठवा दबावे को हमार? यार, हथवा पकड़ के तो हम ऐसे मशीन तो धराई, सबके पकड़ धराई, तो हम कौन बड़ी बात है? अरे यार, वके अंगूठा लाग जात रहा, लेकिन तुका हम देखेन कि जब तू ओके अंगुरी दबावत रहे ना, तो ओके पूरी दहिया गड़बड़ात रही ऐसे। यार, हम का करी ओका? बस तुका साले बहाना चाहिए छुए हम तो अपन काम में तो करत रही ना। और जब बुढ़िया उढ़िया आए तो ओका तो दूरी से कहा, "दादी ऐसे छुए।" काहे तू मर जाता, हम नहीं समझ पावत हैं, तू हमका देख देख काहे मरत है? वही दिन रिश्तेदारी में गए तो पहले ले अनिल भैया आए के। हाँ, आओ बैठो, बताइए आज इनके हम। का बात, दोनों जने झगड़ा करता है? अनिल भैया, आओ, बैठा। बैठा, बैठा। लड़ाई लड़त है दोनों जने। नहीं, लड़ाई ना लड़ता ही। हाँ। इनके सहूर ऐसे ना, इनका हम समझावत है। कहो, का बा? हटा यार, पहले ही बताओ, पहले ही बताओ। वही हटा तू, सुना। पहले भैया हमार सुनो। हाँ, सुनाओ। यही जौन है, वही दिन जौन है मंदिर में गए रहे हैं, हाँ। तो हम कहें कि हमका चाट खवाए दिया। नहीं, पैसे नहीं लावा। अच्छा। अब वहाँ का, अब कुछ देर बाद सुनवा हेरिया, हाँ। कुछ देर बाद जब हम हेरी चला आए ने, भैया जवन मेर के खवउआ, ले। ये इतना के सहूर है। वह दिन तो फटकिया बंद रही ही, ददरे वाली अपने, हाँ, हाँ। तो हरी बैठा के लेके चला उतर ही। हाँ। जब हम कहा कि आए तो कहें कि यह कहता है, बताए ना, हर चीज हम तेरी सबसे छुपाई। ये तो फटकिया की बात करता है, हम इतना इनका देखे हुआ गल्ला मंडिया के लगे घूमत रहे लेके। सही में? और का? अहे वनहु, दुपट्टा यस ओढ़ ले रही। या यही माठा के आए नहु। हाँ, जानते हैं। अरे हटाओ यार। अरे। फोनवा तोहरो आवत है, कौन कौन? फोनवा ना, इनके बतावत ही जौन है। अच्छा, इनके आवत है? कौन जरूरत है इनका नहाए वहाँ पे लेके घूमे वही दिन फैजाबाद वाले लेके की गए रहन, हम तो गए रही नहीं। तो उ तो दर्शन करावे गए रहे ना। नहीं, वो दर्शन करो, फैजाबाद ले जाके दर्शन करो, वो अलग के बात है। और हम लइके ससुर के बुकिंग गाड़ी जाते हैं, तो देख ले कि वो मेहरारू है, तो ओके हमारे हुआ है। अनिल भैया, इनके कम सुना तू, हमार बात विश्वास है। यही जौन है, अबे परसों के बात हम करते हैं। परसों ये हियाँ से हम कहो इनका, हमका लेके चला बाजार, ये हमका लेके नहीं गए। और जैसे ही बगिया पार के है, बस वहाँ पे देखे भैया, दो ही जने के बैठा है। दो ही जने के बैठा है, और मार चला जाता है होके। अब हम ये फोन करते हैं कि भैया कहाँ बाटे, तो कहता हूँ तो हम जाते खेते जा रहे, धान लागत है। अरे अबहिन तू देख्या नहीं 2 मिनट पहले, जब जानता है कल का जवाई है, मुँह नहीं देखता है कैसे बना है। अब फोन आवता है, उठावत नहीं ना। फोन कैसे उठावे? तो मिस्त्री के फोन आया यार, हमें इतना नहीं तो इतना मिस्त्री ना, स्त्री के आटे, उस पर देखबा तो। इनके रोक लिया यार, ये तो जौन है बेसहुर। आज इनके अगर कहानी सुनबा ना, तो उब जाबा, उब जाबा इतना। अबहिन कह दिया, तू का कहूँ जाए खोए तो ओके तनी मोटरसाइकिल ना निकरे, अबे केहू और के फोन आ जाए। ज्यादा बात ना बढ़ बढ़ के बताओ। पहले रुका, पहले रुका, पहले रुका। अबे केहू कह दिया, अबे मोटरसाइकिल जाए के अबे ना जाए, अबे देखा, जैसे चाय मंगाई ही, तुरंत जौन है, चाय के टाइम दौड़ पड़े ही। देखा है? सुना, एक चीज और ध्यान से सुन लिया, तोहार खास हथुआ है। अबे कह दिया, तोहरो कर ले, नहु कर ले। यार, इतिया बीच में माठा कह दे, हमरे लागत है पितको। चाहे जे हुए, हम कोनो मतलब ना इनसे। अच्छा। हैं, जब मूड खराब रहा तो खराब रहा, तो केहू रिश्तेदार के टेत ना है। हाँ, संझे के बतला था। इनके नहीं बतलाई। सुना, इनके रिश्तेदारी में इनके इतनी इज्जत यह है। हम गवा, हमका कही तू रात के रुका। अच्छा। रात भर रहा, खटिया बिस्तरा सब कमरा में लगा दी, एसी तक चलाए दी। तू है? और इनका कही कि जा पानी बरसे वाला, भाग जा। हाँ। तू है कही? हाँ। अच्छा, कहो। यही खातिर इनका हम रिश्तेदारी नहीं ले जाए थे। दुई जगह ले गए, दुई जगह सत्यानाश करके बहा दे हमार। अब बताओ, हमें लगे नफा नेवता कट गया, इनके आवे लाग, हम सगा है कि ये सगा है? हम तंग आए गए दोनों जने भाई। तंग ना भैया, इनके कहानियाँ ऐसे नहीं है कि हम उबिया चुका ही इनसे। इतना नहीं लड़े के हमार तो मना का तुम कूद परी तुम। छोटी मोटी बात पे लड़े नहीं चाहिए दोनों जने का। प्रेम से रहा, प्रेम से बढ़ के कुछ है नहीं। तो हाँ, इनके बांटा है कुछ। अपना जइहे ससुर दिन भर माठा पिए। इनके कुछ बांटा है। माठा नहीं। लस्सी पीबा? लस्सी दे पियावत रहे। हम कहाँ पियावत रहे लस्सी? माठा आटत नहीं, लस्सी पी है। नहीं, नहीं भाई, लस्सी आवत इनके तन भाई। हैं? अनिल भैया। हाँ। इनके सुना। हाँ। अब 10 रोज पहले हाँ। ये जौन है डिजायर पे लेके टहरत रहे। ये? हाँ, अहे मंदिर, खूब मंदिर, खूब मंदिर। हाँ। कौनो ऐसा मंदिर बचा ना है, जान पड़ता है सब नहीं के ऊपर ससुर के लोट पड़ा है। हाँ, हाँ, जी, हाँ। हैं? तो ई काका यार, हमारे गड़िया के बुकिंग करे तो हम लेके जाब ना ओका। ना, ई बात तो सही कहता है भाई। और सुना, हाँ। वही आए आज जौन है, सहूर रद्दी है कि हद से ज्यादा ही। नहीं, तीन तीन जनी के बैठा के ले ले जात रहे ससुर, एका ना बताइए घुमा जाए के। हाँ, हम देखाई फेसबुक का फोटो है। ये हमने एक के नहीं, तुम्हारे पास तीन तीन का। अरे यार, वो तो वही दिन तो पार्टी कार्यक्रम रहन ना। कौन पार्टी के? अरे तो हम अपने पार्टी करते ही बात है। अच्छा, तो क्यों लेके ले जाबो हम? हाँ। वो तो हमारी ड्यूटी है ना। अच्छा, मतलब मेहरारू ढोल ड्यूटी है ना? मेहरारू ना आए रही यार। हाँ, अच्छा। वो तो बड़े बड़े पार्टी वाले रहे, उनका सबका लेके जात रहा। आपन चीज है, तो पार्टी कार आटे। हाँ। हमारे आटे, हाँ, तो हम लेके आन के घुमाई थे, हमारी गाड़ी बुकिंग में नहीं जाते। अबहीं परसों के बात बताई विपिन, सुन लिया तू अबहीं। तो अब इनके एक पोल ना जानत हो बा। परसों यहीं से दुकानी पर से ये लइके बहिरियाने है और हुआं ले जाए के बाद उतर गए है। अच्छा। हाँ, वका उतार दे। हम खुद देखत रहो के पीछा के रहा, हमार गाड़ी आगे बंद होइ गए, मेरे के तेल नहीं रहा, नहीं तो हम और पीछे गए होइत इनके। तेल डराए के लागा होता है पीछे, पता लगाए होता है कहाँ। अरे तो यार, ओका नैहरे छोड़े। अच्छा। तो हमें का पता कि जौन हमारे तेल आए ना, ना मौके अब पे। इनके पास गाड़ी है, लेके जइहें नैहरे, नैहरे का हमार कौन? अरे सब झूठ बोला था, नैहरे हरे कहूँ ना लेके गए रहन। अच्छा। हाँ। हाँ। इनके सौरोज हम रग रग घुसा पड़ा है इनके कैमा। मेहररुआ के लेके जात है कि नहीं? अपने कहे कहाँ ले जात है, इनका कहाँ टाइम है? अच्छा। हुआं के तो हमका बताई हैं। अच्छा। हाँ। और वह इतनी कंजूस, 1 रुपया न खर्च करी हैं। वह है। इसे सिखाए पढ़ाए के बताए दई हैं कि ले जा छोड़ियो, रास्ता भरे में पानी को नहीं पूछती, हम उतर के नलका पीत जाए के। सबका और सुनो, हाँ। यक्के नहीं इनके मेहरारू बैठावा गाड़ी पे। हाँ। और जिंदगी हमार गाड़ी कभो कहूँ छुई नहीं रही, पीछे मारे धान से नहीं मोटरसाइकिल वाला देखा ओके टूटा है। अरे जा, जाते बड़ी बड़ी नहा का हम उनका लेके जात रहा है, इतना सेफ्टी में लेके गए ना, तबो सारे के अगवा से एक ठो दुम फर दी जाए के। वही सब अलग के बात। आगे तो है, आँख नहीं रही देखा है, हमने तो पीछे से मारी से, तो है मेहरारू यार, आगे से लड़ जाता है। अरे यार, जब केहू पीछे बैठा है, बतलाव ना। अच्छा, बतलात रहे। अब ध्यान हट गया। अच्छा। अब इनके डिजाइनिया में का बताओ? अरे यार, तो हुआं रुक के कहूँ बतला ले रहा है। फिर भी नहीं, अब खड़ी रही तो है, मेहरारू बैठी रही, तबे लड़ी और हमारी गाड़ी में आज तक कुछ टूट फूटा है। अब उ वाली बतिया ना बताऊ बा। कौन वाली? जब तू मेलवा में लेके घूमत रहा। तो मेलवा में हियाँ से कहे, सुना, सुन लिया इनके करतूत। हियाँ से कहे कि हम जात ही उ दुकान खोले, और यहीं धुनिया के मेला में लेके टारत रहे ओका। मार तो मुंह सब पोलिया तोहार खुल गए। नहीं। यार। कौन जरूरत है तुमको धुनिया मेला में जाए का? नहीं, सुना, सुना, सुना। मेला पर केहू मिल गा, मेला पे साथी पढ़िया लिखइया, तो ओके साथे घूम ली तो गलत आटे? तू का हमरे बारे में बतावत हा तू? नहीं, तू कितना कबीला है। तू कितना लायकदार है, जब हुआ, सुना, एक बात और बताई दी। ये जवन है, हियाँ से अब 3 दिन पहले ये बताए गए कि हमें हुआँ के काम है कुछ फ्रेंचाइजी पे। ये फ्रेंचाइजी में नहीं मिले, इनके घरे वाले हमरे पीछे पड़े। फिर तो हम पता लगावा जाए के, पता लागे कल्पतरु होटल में 20 रुपए वाली चाय पियता है। और हियाँ से तो चाय बन जाए तो कहा दी तो काली है, गोरी है, हम ना पीबे। तो हम घरे पे चाय पीबे नहीं करी, तो हम बढ़िया होटल हमेशा खाई, तो हम कौन बड़ी बात है? अच्छा। और वो जौन लौंडियो लेके गए, वो क्या? अब तो बगल बैठी हुए तो हमारे साथे गया है। वो होटल आए कहूँ रहा। तोहरे पीछे हम बहुत मनई लगा चुका है, लगा चुका है। हम गा ना रहे, हमें केउ बताइस है। हम ओके बैंक के काम से गए हैं, जाना करा। चला का, तो जब ससुर तुका कुछ पता ही नहीं बा कोनो चीज का। हे विपिन। हाँ। यार देखा, हे, ओके मैसेज आइगा है, देख ले तो झगड़ा लड़ाई, झगड़ा। के है? सड़वाइनिया को ही। अच्छा। यार झगड़ा लड़ाई ऐसे चला करे हमार तोहार। अरे सारे। देखा, डॉक्टर साहब के मैसेज आवा है। हैं? हाँ। अरे। का लिखा है, हाँ? लिखे हैं, "इस डार्लिंग, you are free now." हम नाउ है बे? और वो फ्री now लिखे हैं? लिखे है कि इस समय आप खाली हो, बिजी, फ्री हो, फ्री। अच्छा, फ्री। खाली हो। तो यस बताओ ना। हाँ। ले फोन। फोन ना उठाया यार, तू का तो माठे कर दिया, उठा के तू अंडा पंडा बता दिया बा। रह जा, हम जाते घरे। अब तू कैसा लगा मेरा मजाक?